भाई, मौसम तो यार जौन है, बड़ा साफ लौका। बड़ी हरियाली है यार। हाँ? हमहूँ देखी तो कौनो सवारी मिलेला कि ना मिलेला। अरे का बताई, आवत ही बाहरे से तनी हम। अरे बाहरे से आवत है, पैदल जाबा? जात ही अब पैदल। अच्छा, चला ठीक, हम बुला देती, चल जा सब वहाँ। हाँ? बुला देती गाड़ी, चल जा सब वहाँ। नाहीं भाई, हम चल जाब, हैं? अरे कौनो दिक्कत ना है, का समझत है? अरे हम चल जाब, जानते हैं हमरे बाऊ कालेन केहू रास्ता वास्ता मिली, ओसे बोले बतियाए ने। समझला, जौन केहू रास्ता में दे कुछ खाए पिए, न तो एकर नाते हम चल जाब जाए। ऐसन कौनो बात ना है, हमहू जानल है, पहचानल है, बहुत कुछ है। अरे कैसे जानल पहचानल है, हमको जानते ना है। अरे तू ना जानत है तो कहाँ से हम जानत है? नाहीं भैया, तू जा, हम तोहार हाथ जोड़ते ही, हाथ गोड़े पड़ जाई, लेकिन तू जा, हम चल जा। जाबा ना? नाहीं, तू जा। चल जा भाई, ना जाबा। हाँ, ठीक। हम जा रहे। बोल बा, बोल। हेलो। हेलो। हाँ भाई। अरे आवा यार, मुल्ला भेटाइ गया है। भेटाइल है? हाँ। कहाँ पहुँच गया भाई? अरे ऐसे ये रास्ता धइ के आवा, ये जौन है हंसौर वाले पे। अच्छा, बगिया किहाँ ना? हाँ, हाँ, बगिया किहाँ आवा, और देखा, आग में जात हन पैदल है। अच्छा, ठीक है, आवत है। आप बझौले रहे? ना, बझौले ना, वो निकल गई ने, हम वापस होत है। हाँ? हाँ। ठीक है, आवत है, ठीक। हाँ, आवा, आवा जल्दी से। हाँ, चलो, चलो, चलो। ठीक है। हाँ भाई साहब, भाई साहब। हाँ। अरे कहाँ जाबा? आवा चला छोड़ दे। आवा, आवा, बैठा, चला आवा, छोड़ दे। नाहीं भैया, नाहीं, हम ना जाब। आवा यार। नाहीं, हम चल जाब। अरे गर्मी ज्यादा पड़त है, बात माना। थक जाबा। अरे ठीक है, हम चल जाब, अब्बे मिली कौनो। अरे कौनो दिक्कत, कहाँ जाबा भैया? अरे जाते हम घरे। अरे घर कहाँ है? अरे घर आ गया बा, जौन है जहन्नमपुर। जहन्नमपुर? हाँ। बस वहीं बगलिया हमरो है। कहाँ? केकरे घर? हाँ? केकरे घर? त्रिलोचन के जाने ले? नाहीं। हाँ? नाहीं। अरे, घंटू के? नाहीं, घंटू ना जाने। मंटू के? नाहीं, उन्हें सब हम ना जानते। धनकू के? धनकू उनके गाँव में ये ना जाओ। अरे, चौरंगी लाल के जाने ले? हाँ। हाँ? चौरंगी लाल तो हमरे जौन है चाचा के लड़का है। चाचा के लड़का? हाँ, तो वही बगलिया। बगलिया तो है ही है। गंजू लाल के जानत होबा? हाँ। हाँ? हाँ। गंजू लाल हमरे फुआ के भतीजा हैं। अच्छा। हाँ। अच्छा, तब तो रिश्तेदार हो गए। हाँ, हाँ, एक नाते भैया काले आओ भाई। हाँ, गाँव में रिश्तेदारी है का? हाँ, हाँ, चला छोड़ देते। कौनो दिक्कत ना समझे। दिक्कत ना समझा। अरे, ये तो परिचय के माध्यम से। आवा, आवा, आवा बैठ। लेकिन हमरे बाऊ मना कइ देते हैं। हाँ, मना। अरे, हमने तो भैया गलत ना समझा। हमने गलत ना है बात। अरे, वो काले आने केहू रास्ता उस्ता मिली तो जौन है, बोले ओले ने, ओसे केहू कुछ खाए पिए। ए मर्दवा, अब इतना बड़ा वहाँ प्रूफ दे रहे हैं। हाँ। वहीं हमारी रिश्तेदारी है। अरे, वो तो ठीक है, रिश्तेदारी है, लेकिन अब हमने बहुत सज्जन आदमी है भैया। हाँ। हाँ, आवा बैठ। बैठिए। हाँ, कौनो दिक्कत ना होई। आओ, आवा, आवा। आवा, लेट ना करा, गर्मी ज्यादा पड़े, देखा बंडिये भाई। देखा, इन नाते हम झोला ओला लेके चलन, केहू जान न पाओ, कमाई का आवत है हम बाहरे से। अच्छा, अच्छा। हाँ, कौनो दिक्कत ना है। बैग वैग ना ले। एरिया गड़बड़ है, बैठिला आराम से चला। हमरे बाऊ कहने बैग लेके ना निकले, झोला लेके निकले, तब तो ना जानते। अच्छा, अच्छा। हमनो देख ली भाई, झोरा ओरा टंगले, खाली गुटखा बेचे वाला का है? नहीं, कमाई का होती। अच्छा, चला ठीक कइले झोरा ले। रिश्तेदारी में का है, हाँ, बैठा, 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 बैठा। बैठ जाओ भाई साहब, हाँ, बैठला। बैठली, बैठली। चली? चला। और बढ़िया सफर कटल? हाँ, सफर उफर तो बढ़िया से, ये तो दूर से पैदल आवत है, एक जगह और निकल रहा है। हाँ। हाँ, हम कहली भैया तुझा हम ना आए यार। बल्कि ये एरिया गड़बड़ है ना? हाँ। बल्कि हाँ। बचा के चला पड़ा हुआ। कहाँ अरियन जाते हैं? अरियन? हाँ। अरे चला वहीं तनकी काम है। हाँ। अब फिर चल, चला। अरे कहाँ है? अरे कुछ अरियन रहा, ले जाए के रहा। अरे यो रास्ता आ जाए। रास्ता जाए मिलल ही होई। शंका होत है। नहीं मर्दवा, तू झूठा परेशान है। हाँ, वो कुछ तनकी खा पी ले। हाँ, वही कुछ खा पी लिए। हमें छोड़ दे तो हम चल जाएंगे। अरे, तो छोड़ देते हैं बाबू, चिंता ना करा। बहुत बढ़िया आदमी है हम। और बताओ, का उठी अब? बस यहीं रुकत है। कुछ खा पी लिया है, अगर बात तो चलो। अरे, तू रस्तों में से मिठाई ला, बताओ। अरे, अरे, लाले काम करा। हाँ। अरे, आ लाले कुछ काम के। हाँ। आप मिल गईला। हम काली अब है ले चली। देखले सज्जन आदमी हवा। हाँ। चलो ठीक, खाए पी ले तो ऐसे। हाँ, घबरा ना, कौनो दिक्कत ना हो। ना, वो हम चल जाई। अरे मगर काहे तू चिंता ना करा हम। हाँ। अब तोहरे घरा हम छोड़ दिए। छोटू टेंशन नहीं करा। ये मर्द के बात ही है। चलो ठीक है। हाँ, गाड़ी में ना रहा तनको। चलो ठीक, खा पी लिया तो सब। ठीक है। हाँ, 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 ए, चलो डिग्गिया में धइले है, यहाँ नमकीन बिस्कुट होई, लवा, हाँ, खाई जाए। बा, बा, बा। छोटू, आ भाई, आओ। आवा। हाँ, चला, बैठ तो जात, लेकिन हम खाब ना कुछ, हमरे बाबू मना कइलेन, कुछ खाए पिए नहीं रहा। अरे, कौनो दिक्कत ना, सब सबका तारे ना रहत बा। हाँ। खाए ला ना खा। बैठा, बैठा। घबरा जे। बैठ, बैठा, बैठा। आवा यार, ये छावा बैठा, छावा। छावा? अच्छा, छावा बैठ गया। नहीं, आवा बैठा। बैठा। बैठा भाई। बैठा। बैठा। कौनो दिक्कत ना समझा बाबू। और का? हम खास निकल घर के मनाई है हमने। ठीक, ठीक, तोहरे सबे खा, लेकिन हम ना खाब। नाही तनके खाए ला। थोड़ा खाए ल्या। नहीं। अरे पता न कब के खैले होबा। हाँ। हाँ, खैले तो ना, आज 3 दिन हो गया, आज खैले जो 3 दिन? हाँ, 3 दिन हो गया। तब बतावा कैसे काम चली, ना खाबा बाबा। ट्रेनियो रेनियो में ना खैली है, भूख लागल ला, लेकिन बाबू मना कैले ने, कहने कुछ खाया ना, ट्रेन और खाऊ के ना चाहे। हाँ, कहने रास्ता उस्ता में खाया कुछ। या तोरे सामान में उगई हमार लोग है, घर के मनाए है, तब कहा था है। हाँ। हाँ। हाँ, और नहीं कही तो नहीं। घर के मनई थे, अब तोहरे घर के बगल हमार रिश्तेदारी है। लेकिन हम तोहरे सबके कहियो आवत जात देखली ना है। हमने दरअसल ने जाइला रात उत में जाइला कहियो कहियो। हाँ। तोरे सामान में फाड़ जा। देखा, तोरे सामान निकालत है। दिक्कत ना हो। काहे रात में जाए? चोर हो रहा का रात का होले तोरे? ना है। अरे भैया, चोर ना है, दरअसल में टाइम ना मिले। और कहियो अगर टाइम निकालीला, तो आगे निकालीला। अनियार हो जाला जात, रस्ता उस्ता गड़बड़ा है, जनते हवा। हाँ, वो तो सही है, लेकिन हमहू बहुत दिन हो गया, हम शहरवे में रहली है। अच्छा। बहुत दिन बाद आवत है। 2-3 साल हो गए। हाँ भाई, बहुत टिकला है इतना। हाँ। और का? हाँ, ये कुल घर और ना रहा, तब जब हम आए, रहली है यहाँ की। कुल तो घर और बनी गए सब। बड़ा जौन है चहल पहल होइ गयल कुल और। चला ठीक है। तो खा, खा, तो तोरे सबे खा ला। नहीं खा। खा, खा, संग खा ले। हाँ, हाँ। थक गेल हो, खा ले। खा ले। अच्छा, खा ले? हाँ, खा ला ना, चूटी, चूटी, मर्दा खा ले। सबे रिश्तेदारी में कहा तब खात ही हम, ना तो हम खाई तो इतना है। हाँ, ऐसा कौनो बात। हमने भलमनई आदमी है, घबरा जी। हाँ, हाँ। आई हवा। ये वाला ले ली, कौन है हमारा? हाँ, ये है, ले ले, ये ले। बात है। हाँ। हऊ वाला घर केकर है? हऊ? हाँ, हऊ है, ऊ जौन प्लस्तरवा भइल है, जौन कलर ना भइल है। पाड़े के, पाड़े। ऊ जौन कलर ना भइल है, ऊ वाला। हाँ, पाड़े जी के। अच्छा, ओ, पानी टंकी बनत है। अच्छा, अच्छा। ठीक है, खा, खा। ना खा। हाँ, हाँ। खा ला। खा भैया, खा। खा बाबू। बड़ा निक लागल। निक है ना? भूख लगल 3 दिन के। खा ला। वही नाते निक लागत है बाबू, खाए पी ले, आप सोला के गड़बड़ मनई, सब दुनिया में कतारे ना रहा। अगर कम हो तो और दे। नहीं, नहीं, खा। खा ला। चला। इतना बहुत है। मजा आइल? हाँ, मजा आइल। तो पनिया हो गया तो? पनिया? पनिया तो भुलाए गइल यार, पनिया ना है। चला अबे आगे चला पी अबे लेवल वहीं जाई। टंकी मिल जाए। टंकी होई। अब पी लिहल जाई। हाँ। अच्छा। मने कुछ भुखिया कम भइल होई ना? हाँ, भुखिया कम भइल। ये मोटी, हाँ? असरा मोट बात कर। अरे, का जैसे नींद लागत ना। नींद लागत है। नींद लागत है? सोवल ना रहला का तोरे सबेरे? ना, आई तक अरे, रतिया भर खेत से चले आले तन की। लगत है वही का असर है का? इंजनवा बंद हो जा रतिया, कहाँ से कोई नहीं। चला। तनके आराम कर ले, तब चली। अरे, हमें देर हो। देर हो? हाँ। चलता, हमें चला छोड़ देता तब हुआ। अब छोड़ दे। आराम कर ले, 2 मिनट। हाँ। आराम कर ले। अरे, का हो ये इन्हें? मिलौले रहने सारे कौनो। कुछ लागत मिलौले रहने नमकीन। हम्मे बेहोश करवइया रहने सारे। खुदे बेहोश कर दे। हम्मे करवइया रहला तोहरे सबे। या बनाई के का करवइया रहने। तो ले। तोहरे सबके बेहोश कर दे। तोहरे सबके बाद मोबाइल मोबाइल में ले। चला जाए, मोबाइलिया तो मिलिए, आई घड़ियो मिलिए। घड़ियो मिलिए। अब चलते हम लइके। रात के मोबाइलियो मिल के दू छौरी, जौन है, घड़ियो मिल के। यहाँ पे जौन है, लइके, वही के एक आध लाख रुपया मिल गया, तो जितना कमाई में रहली है, उतना और मिल गया। बढ़िया कमाई होइ गया, तबे इन्हें सारे लूट पाट करबे करें। गावा ले, अब तो हमहू पेल देल होतन, साफ होइ जाई, हम चढ़ाए दी का सारे के ऊपर, चढ़ाए दे जौन है खत्म होइ जाए सारे लूट पाट मचा। जाए द्या, चढ़ा उड़ाए दे, कहीं होश होश में आई है, हम ही चबाई जा। जाए जाए, हम जाते हैं अपन। चल, गाड़ी चला लेके। हाँ, घुमाए लग गई यार। अरे, नींद बहुत बढ़िया लगल है यार। हाँ, आई उठी जाओ, जा, झाड़े ही की। जा, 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 जा। ए, गड़िया का है? ओए, मोबाइलिया। मरो मोबाइलिया ना। अरे, 50,000 के मोबाइल। गायब। 20,000 के तो हमरो रहा। गड़िया। तबियत, तबियत, देखो, जब हम देखा, तबिया है। चबिया अइबे नहीं करे। न गड़िया खड़ी है। कुल चलाकी है, गायब। कुल घुस गए। अब का कही जाए? दे, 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 चबिया दे, क्या चबिया दे, दे, मुरे। ए, कहाँ चबिया देखी? मोबाइल कहाँ देखी चबिया? गायब। कहाँ चबिया देखी? बतावा, कहाँ का बा? तो कैसे चल जाए? कैसे तो मिलौले ले, कहे अपने हम तो मिले रहले? नाही यार, हम ओकरे मिलाए के दे लाली कि कम से कम बेहोश हो लग दे, लूट पाट के घर वर बैग वाले के चल जाए। ओ, हम्मा लगत है ना, जब कहला हउ के घर है, हाँ। हम्मा लगत है बदल देला का हउ। तो ध्यान ना करे कि कल लखल करी। अरे तो हमहू तो लखे लगली वारी में घरा कोरिया। पता कल गाड़ी और मोबाइल कुल गायब। जवाब कौन दे घरे? जवाब को घरों से आज भगा, जवन है जितना। हाँ? घरा वाले जाना बहुत बुरा हाल है। बहुत बुरा जवन है, जान लिहा के नहीं, हाँ। चोरी करे नहीं। बाहर कहाँ? चला ऐसे जा अब। चला। चला आवा। आज का शायद ठीक ना रहा। वही कहला बैठा है बाबू, चल छोड़ दे। अरे, का करी, हम थोड़ी जाना था। का भैया लो? आहो। काहे भाई? मुर्गा? मुर्गवा का फसल हम लोग खुदे फंस गए। का भैल? कैसे समझावा भैया? ऐसन है ना, गड़िया, मोबाइलिया, हमरो एनहु के लइके चंपित होई गए। तो वह कौन ट्रेनिंग देल रहने? अरे, ट्रेनिंग खाली है, कहना बाबू देख लिहा, हाँ। मुर्गा बच गया है। हम कहा, ठीक है, आवत है। हाँ। अब हमने लूटे के चक्कर में लुटाई गई। हमार का तू सबसे फोन के कहा कि जवन है 50 लाख रुपया लेके निकले, जा लूट ले। तुम ना कहा, लेकिन अब सही कहला। हाँ, करी। का लेके भागल? कौन चल गया? कुछ ना है भैया, बर्बाद हो मोबाइल, गया। गाड़ी, सब। मोबाइल, अब, गाड़ी। अब एक डल्लू लेला और राम का नाम, ओकर बाद भजा। राम। नहीं यार, भैया, तुहार कसम नहीं। नहीं, हमार कसम नहीं। भाई, मजाक नहीं कहा रहा। तुहार कसम भैया, नहीं, गद्दारी नहीं करी। तो मोबाइल काहे स्विच ऑफ कर रहे हैं? मोबाइलिया है बा नहीं करे मर्दवा, मोबाइलिया ले गए हैं। मोबाइलियो गाड़िया। लगा तो तोहरो सबसे बड़ा शातिर रहल है। बर्बाद हो गए भैया, बर्बाद। का करी? बहुत बड़ा शातिर रहल है, लगा तो। हाँ, वो तोहरा सबसे बड़ा डकैत रहल होई, तबे लई गया। कंगाल हो गई। चला ठीक है, फिर दूसरा देख। चला। जुगाड़ लगा के। ठीक बा। ना भैया, अभी करम ना करेगा। नमस्कार, अब ना करेगा। चला, चला, रोवा गावा नहीं, चला। जा, जा, ये करबा तो ये हो, जा।